बनवारी भैया जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। अरे चौधरी, देखा, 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 बिरिख ना लागत का, बिरिख ना लागत का, गिर गया, गिर गया। रुक, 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 रुक। अरे हेलो, हेलो, बनवारी भैया, सुखेलाल बोलत ही, सुखेलाल। कहे तो नंबरवा सेव कइ ल्या, करया नहीं, नइकवा नंबर अटइ हमार, एका सेव कइ ल्या। कहत ही जल्दी आवा, मैडम जी, विधायक, मौसिया, सब जने आके खड़ा है, साइकिल एक लाई दिया है, कहाँ बाट्या? हाँ, जल्दी आवा, जल्दी आवा, झाड़े करत हा। अरे यार बनवारी भैया, जल्दी आवा यार, काहे कि विधायक हरे लखत है। अरे सुखे भाई, जल्दी बनवारी के पास फोन लगाओ, बनवारी को बताओ कि यहाँ पर जल्दी आए। मैडम जी, इनकी मौसिया, तुम सब आ गए हैं, साइकिल भी आ गई है, साइकिल रैली है, कहाँ चले गए हैं वो? जल्दी बुलाओ, जल्दी फोन लगाओ भाई, देर मत करें, कहाँ है? जल्दी बात करो, जल्दी बात करो, देर मत कीजिए। अरे विधायक जी, ये बनवारी भैया से बात करत रहे, या पहुँच गया, हाँ, पहुँच गया, हाँ, या बस आ गए इनकी, हाँ, या आ गए, वाह, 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 आवत हाँ, वाह, आवत हाँ। अरे या देखा पिछवे खड़ा ही, काहे इतना डंडा करे हा फोने फोन, ई सार सुखवा, पाइ गया है जियो के सिम, सार फोने फोन झोंके है, हम्मा मिस कॉल, मिस कॉल सार भर दीन है, या आ गया ही, पिछवा देखा जा यार। अरे भाई बनवारी, तुम कहाँ रह जाते हो? काफी देर से इंतजार कर रहे हैं। अब मैडम जी भी आ गई है समय से, लेकिन तुम्हारा पता नहीं था। जल्दी चलो, जल्दी चलो भाई, देर मत करो। रैली निकालना है, समय काफी कम है हमारे पास। हम बहुत प्रचार करना है, बहुत वोट बनाना है। चलो भाई, चलो, जल्दी चलो, जल्दी चलो। अरे तो कहाँ हमहिन रोके है यार? चला जा, चला, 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 चला। कौन साइकिल है? कौन साइकिल पे के बैठे? जल्दी, जल्दी बताओ जा। चला, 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 चला। देखा हम बतावत ही, सुखे होइ जाए और विधायक जी होइ जाए। वाह, उनके मैडम जी के चमचा, चमचा होइ जाए और हमरे मौसिया, हम होइ जाए और हाँ, मैडम जी, हम मैडम जी होइ जात ही, सब जने ऐसे बैठ जा। चला, चला, चला। कहत ही बनवारी भैया, कहता मैडम जी का हम बैठाइ ली अपने साइकिल पे, पता ना तू चलाए पावा कि न चलाए पावा, जहाँ जाए तो हमहीं से चलवावा था, अपना बैठा था, आज कैसे चलाउबे भैया? लावा, लावा मैडम जी का हम बैठा देत ही, ये चमचा, चमचा साइकिल तू बैठ जा। हम, ठीक है, चला, चला मैडम जी। का बोले? का बोले मैडम जी का अपने साइकिल पर बैठोगे? सारे जौन डंडा मारत सारे तहार गोड़ टूट गए। साइकिल चलावे लायक ना रह गया। जितना कही उतना सुना बस। जैसे कहत ही सब जने चला ऐसे बैठा। समय अपना बेकार होता है। 5 मिनट लेट हो गए, डंडा डाल दिए रहा कि आइन जा, आइन जा। अब समय बेकार करता। चलत जा, चलत जा, साइकिल पकड़ा अपन, अपन। अरे भाई, ठीक है, ठीक है। चलो, चलो, हम बनवारी के साथ हो जा रहे हैं, बनवारी के साथ हो जा रहे हैं। चलो, चलो, विधायक जी, चलो, देरी मत करो, देरी मत करो, अभी काफी गांव में जाना है ना, बाजार में प्रचार करना है, मार्केट में। चलो, चलो भाई, देरी मत करो। हाँ, अबहिन की बनी बात। ई सार सुखवा जहाँ देखा सार वहीं टांग अड़ावत रहत। ये का सारे के एक आध दिन पटक के मारब। तो सारी बीच में बोले छोड़ दे। चला, चला जा मौसी, अरे चला, चला। हाँ, अब लखा जिन, चला जल्दी चला, जल्दी चला, साइकिल पे बैठा। चली भाई, चली, चली, नहीं तो अबहिन देर होइ जाए यार। विधायक फिर गरमा जइहैं। चला, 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 पहले साइकिल पे बैठा जाए, फिर बातचीत आगे होई। बनवारी भैया जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। हमारा नेता कैसा हो? बनवारी पांड़े जैसा हो। बनवारी भैया जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। अरे मैडम जी, कहत ही तई के कस के पकड़े रहू, आगे सड़क खराब है, नहीं तो गिर जाबू खट्ट दे जमीनी पे, लग जाए फर्जी चोट ओट, मुंह उकट जात है। यही बिना कहत ही कस के पकड़ ले हमका, एकदम एक नंबर पकड़ ले फिर लई चली खटखटाई के एकदम साइकिल भगाई की। हाँ, कस के पकड़े रहा, नहीं तो गिर जाबू फर्जी, चोट लग जाए भाई, अस्पताल लग भागे पड़े, कस के पकड़े रहा एकदम। अरे भैया सुनो, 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 आ गई, आ गई आपके गांव में बनवारी भैया की रैली, विजय रैली, विजय यात्रा, यात्रा हो गई है आपकी मंगलमय बनवारी भैया के साथ। आओ, आओ, बनवारी भैया की यात्रा में शामिल हो जाओ। आओ, आओ, बनवारी भैया जिंदाबाद। अरे भैया, समस्त ग्रामवासियों, ध्यान से सुनो, बनवारी भैया की, बनवारी भाई की यात्रा, साइकिल यात्रा आ चुकी है आपके गांव में। बनवारी भैया को वोट देकर भारी मतों से विधायक बनाएं। अब विधायक बनने के बाद आपके गांव में सारी व्यवस्थाएं कराई जाएगी। बनवारी भैया अपने ही क्षेत्र के जुझारू कर्मठ प्रत्याशी हैं। इन्हें वोट देकर भारी मतों से विजयी बनाओ। अरे शाबाश, शाबाश तिवारी महाराज, ऐसे डर के रहा की, डर के रहा, चला आगे चाय नाश्ता कराउब, डर के रहा, डर के रहा। बनवारी भैया जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। अरे चौधरी, देखा, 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 बिरिख ना लागत का, बिरिख ना लागत का, गिर गया, गिर गया। रुक, रुक, रुक गया। अरे यार चौधरी यार, ऐसे आके सामने जिन खड़ा हुआ करा, नहीं तो एक आध दिन गिर गया, दांत तो टूट गए, तहार गोड़ हाथ टूट गए, हमार दांत टूट गए, साथे मैडमो जी गिर पड़ी है, एकाएक खड़ा हो गया था। का भवा, का भवा, राम पदारथ निकाल देन का तोहका रैली से? अब हित नहीं कहा था, तोहका पहिले कहत रहे कि आ जा हमरे टीम में, तू भाग गए है उनके के। हाँ, चला आवा, वाह देखा तिवारी के साइकिल खाली है, वही पे बैठ जा की। अरे हाँ बनवारी भैया, सही कहत हा, सही कहत हा। आ उ सार बहुत दुष्ट है। आ सार कहिस कि जा, साइकिल लेके अकेले प्रचार करा। आ कहाँ जाब हम भैया अकेले? हम कहे चला बनवारी के यात्रा शामिल करा की। हाँ बनवारी भैया चला, हमरे तरफ से तोका हम 50 वोट दिवाउब। हाँ पक्का है, पक्का है, हम तोका 50 वोट दिवाउब। हाँ ठीक है, चला, तिवारी महाराज, तैक हमहू बैठावा तब, हमहू बैठावा, हमहू चली। बनवारी भैया के साथे आवा जाए की, बनवारी भैया को वोट दे के जितावा जी। हाँ चला, चला, चला। आज ई सूरज पश्चिम से कैसे निकलत है? आ कौनो बात है, कौनो बात है, तबे आके भैया शामिल भा। आ कौनो बात है, नहीं तो ये देखाए न पड़ते। आ ये रहन राम पदारथ के पक्का चेला, ये आ गया है, आ गया है, कौनो बात है। पार्टी बदल लीन है, दल बदलू है ने, पार्टी बदल लीन है। चला अब शामिल तो कइ लीन ही, चला। अरे बनवारी बेटवा, कहत ही तैक सोच समझ के जौन करा करा, आ नहीं तो राम पदारथ के कौनो चाल होई। हाँ, तो लगावे पड़े हमका जुगाड़ नंबर 402। ठीक है कि नहीं? अब बताया, कौनो दिक्कत हो, जुगाड़ नंबर 402 है अपने पास। ठीक है? अरे मौसिया, अबे जुगाड़ के जरूरत नहीं है। अबे बनवारी है, बनवारी है। आ जुगाड़ आपन रखे रहा। चल सुखवा, रैली आगे बढ़ाओ, यात्रा आगे बढ़ाओ। लै चल, लै चल एकदम आगे। चरचरा के बाजारे में रोक। अरे बनवारी भैया जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। आ गई आपके गांव विकास करने के लिए यात्रा, बनवारी भैया की साइकिल यात्रा। अब विधायक जी, मैडम जी का साथ है, बनवारी भैया का हाथ है। भैया, जब तक सूरज चांद रहेगा, बनवारी भैया हमेशा याद रहेगा। बनवारी भैया को बटन दबा के, मोहर लगा के विजयी बनाओ। बनवारी भैया जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। हमारा नेता कैसा हो? बनवारी पांड़े जैसा हो। बनवारी भैया को मोहर लगा के भारी मतों से विजयी बनाओ। कहत ही बनवारी भैया, आ साइकिलिया हियई लगवा दी का? आ हियई लगवा दी तो चला दुकानी दुकानी में घूम घूम वोट मांगा की। आ कहाँ ले चलबे साइकिलिया दुकानिया के सामने? आ वैसे दुकानी के सामने इतनी भीड़ रहत है। हाँ, हम तो कहत ही यही समोसा वाले के हियाँ लगा जा, हम समोसा बैठ के खात ही, जा प्रचार करे आवा। आ साइकिल हम रखावत रहा भैया, आ नहीं तो का साइकिल चोरी होइ जाए तो डांड भरे के पड़े। आ गाँव वाले के मांग के लेके आए ही। का कहत हा विधायक? आ सही कहत ही नाय? आ कहत ही यही लगा देता, जाता तू सही घूम घूम अउत्या, आ हम साइकिल के लगे रही। आ ठीक है नाय? चला, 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 सब जने यहीं लगाओ साइकिल, आ यहीं खड़ी कर दिया। हाँ, का रे सुखवा, आ तैक हमहू को बोले देबे कि अपने बकर बकर, बकर बकर सार लगाए है। हाँ, हमरो तई सुन, कहा तो ठीक है, लेकिन सब साइकिल में ताला मार जा, आम एक पेड़े में लगा के ताला मार जा। हाँ, केहू साइकिल के लगे ना रहे, सब जने चलिहैं, सब जने प्रचार करे चलिहैं, आ केहू साइकिल वाइकिल ना रखे। आ साइकिल रखेंगे दुकानदार, आए के बाद उनका 5 रुपया देब रखवाई। ठीक है, चला, चला पहले सब जने चाय पिया, एक एक कच्चड़, ओकरे बाद चला। एक पैसा विधायक जी दिहैं। अरे चलो, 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 बनवारी जी जैसा कहे, जैसा कहे वैसा करो। चलो, चलो भाई, चलो। लेकिन थोड़ा जल्दी करो, जल्दी करो, उतारो हमें यहाँ से, साइकिल से उतारो। साला सुखवा बहुत तेज भगा दिया, झटका लग गया पीछे। बहुत तेज भगाया साला, बहुत कूदा रहा था। अब लौकानी मैं इसके साइकिल पे नहीं बैठूंगा, मैं इसके साइकिल पे नहीं बैठूंगा, खुद चलाऊंगा। उतारो, उतारो, उतारो। कहत ही बनवारी बेटवा, आ तू सही यहीं रुकत्या, हम 5 मिनट में आवत ही। आ तैक निपट जाई यार, पेट तनी खड़ा खड़ा करता है। आ कहत ही 5 मिनट में निपट के आवत ही। आ ठीक है ना, हमार चाय समोसा रखवाया। यार निकलता मान हम ये पहुँचे की। हाँ, हाँ, निकलवा के रखा। हाँ, आवत ही। हम जाई, जाई बनवारी बेटवा। हाँ, जात ही, जात ही, 2 मिनट में आवत ही। हाँ यार मौसिया, हर रैली में तू आगे भाग जात है, आगे भागे के बाद देखाता नहीं कहाँ चला गया। चला रुका रहा, रोके रहा, अबे जाए जिन, अबे ना जाए काहे केहू कतहूँ। सब जने पहले साइकिल लगावा, साइकिल लगाए के बाद सब जने चाय पिए तब तू जाबे। अबे ना जाबे, अबे ना जाबे। जितना हम कही उतना सुना। ठीक है कि नहीं? सब जने चला पहले साइकिल लगाए के ताला मारा साइकिल के, सारी चाबी दे जा सुखवा का एक कुर्ता के जेब में डाले साथ। अगर भैया वीडियो अच्छा लगा हो तो लाइक कर दिहैं, चैनल पे नए हो तो चैनल को सब्सक्राइब करके बेल आइकन दबा लिहैं। और भैया, ना हम कौनो पार्टी की तरफ से ही, ना कौनो पार्टी के प्रचार है, ना कौनो पार्टी के विरोध है। हम भैया बस ऐसे थोड़ा मनोरंजन के लिए वीडियो बनाए ही। तो भैया मिला जाए अगले एपिसोड में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत।